नाहीं समझो बात का। हाँ। हम इंसान थोड़ी ना होई। हैं? हम भालू होई जंगल के। भालू? हाँ। ए, तो दूर रहा, दूर रहा, पहले बता के। पूरी बात सुनो। हैं? तब ओकरे बाद में ये अपन क्रीम लगाइन। हाँ। तो धीरे धीरे मनई होइ गएन, अगले साल आम खाए के सीजन में जब आइब, हाँ। तो गोरा एकदम शाहरुख खान हीरो लागब। क्या बात कर रहे हो भाई? अच्छा, वह कहा तो। अब मुँहा कैसे अंदर किहिन ई वाला? मुँहा से हथौड़े से ठोक के किया गया ना, लैब पे आओ, दिखाते हैं। चलो। अच्छा, ये तब तो भालू ना बचे हैं अब दिया। घरे आजा राजा जी आराम से, और चुआता ने रस हमरे आम से। अरे गुरु। का रे कलुआ? गाना गावे में बाझा हो, पूरे गाँव में 500 गुठली बिनाए के एमन धराए लिहो है, एका का करबो? ए यार, हौ बौरा है तू। हैं? अरे, ये टेस्टिंग बिजनेस है, टेस्टिंग वाला। अरे, टेस्टिंग बिजनेस? ऐसे हम तू इतना पैसा कमावा जाई, इतना पैसा कमावा जाई, इतना पैसा कमावा जाई कि हम तू जहलन गुठली भर के चलित है। हाँ। कैरेट में यहाँ, हाँ। और वहलन हम तू चौपहिया में बैठ के आवा जाई यार। हाँ, चौपहिया में? हाँ, तू चलो पहले चला कर, तुम्हें समझाई धीरे धीरे यार, न तो तू मैटर खराब कर यार देबो। गुरु, कुछ समझ में नहीं आवा, चौपहिया वाला मैटर तोहर का है? हम तुम्हें करे के फराडी। हैं? ऐसा काम करा जे गाँव वाले तो कुछ जान नहीं पावत है, लालच के नाव पतंग लूट लो, लालच दे के। लूट लियो? उन्हें ये पेड़ के खासियत बतावे के, हमार नाव वैज्ञानिक रखो ना। अच्छा, साइंटिस्ट हो, जान लो। साइंटिस्ट हमार नाव है। हाँ। और जोजफ, अलजारी जोजफ। अलजारी जोजफ। हाँ। हाँ। और तहार नाव जैसे उनके हेल्पर बताए दियो। हाँ। तहार कल्लू रहे जो, ठीक है? अच्छा। तो लेकिन एका गुरु बेचा कौन मेर जाई, जान जइहैं गाँव वाले तो बहुतै मार मरिहैं। अबे ना जान पइहैं। हाँ। कहूँ आज के घटना थोड़ी ना है। हाँ। जब पेड़ लगइहैं, जब सीजन आम के आई, तब 1 कुंटल एक पौधा देई। आ? 1 कुंटल एक पौधा? हाँ। ई कौन मेर गुरु, ई कम से कम बीसों साल बाद बड़ा होई तब कहूँ एक आध ठो फल निकरे। यार, हौ बड़े बौरहा, हमर तो वही तो फंसावे के पब्लिक के यहाँ। हम तो कहबे आज लगाओ, अब के जैसे सीजन आम के आई 6 महीना बाद, तैसे फरे लागी 1 कुंटल आम। या बात समझ गए। हाँ? पुराना वाला फराड चालू किहो है। लेकिन कोई जान ना पावे भाई, नहीं तो बड़ी गड़बड़ हो जाए। कौने गाँव चला जाए गुरु? अब के नदी को ही पार चलो भाई, गाँव नाव हमें पता ना है, लेकिन ऐसा गाँव चलो कि जहाँ आदमी ज्यादा हो, सब बौराहे हुए। अच्छा। हाँ। चलो तब निकलो, देर ना करो भाई, चलो। चले तो है, लेकिन रुको पहले। हाँ? कोई भैया जान ना पावे। अब भैया देखो, अगर जो कहूँ ज्यादा मीटर गड़बड़ा ना हो, कहूँ बाझे लगे तो हम कबूल देबे पूरी बात। यार, तू छोड़ो, फिर वही बात करत हो। हम मने कोट पैंट से केरावा पर लेके आए हैं यार, तू समझते ही नहीं है बात के। यहाँ चलो बताइए, आओ। चलो। ऐसा है, हमें तुम्हें खाली बेच लेक है। हाँ। एक आदमी का केवल पाँच पेड़ देक है, ऐसा डायलॉग बनाओ, समझी ना पाओ यार। सहारा वहारा वाले आए, लूट लेके पब्लिक का चला गए, कोई कुछ कह पावा यार। बात तो सही कहो गुरु, हमरो 14,000 रुपया सहारा में बाझा है और मैनेजर साहब दौड़ावत है, पैसा मिलता ही नहीं है। सही है भैया, हम मांगत हैं कि दे दियो भैया, हम एक ठो साइकिल खरीद ली तो हमें नहीं दियो, भल बात है चला गा। वाह गुरु, ठीक है, यही तो बात है भाई। हमार रुपया चला गा, तुम्हें बहुत ज्यादा खुशी है ना, धरो अपन साइकिल। अरे यार, जाबे ना करब यार, छोड़ो। चलो यार, 14 नहीं, चौपहिया न ले हो। हाँ, चौपहिया। हम तुझसे जब कहा रहा कि पैसा यार लगाओ, जुआ खेले वाली मशीन बनावा जाए, मेलन लगावा जाए, लूटा जाए बढ़िया से, तब का काम ही नहीं करो। अब की मेलन लगावा जाए। हाँ, चलो। लेकिन ऐसा है भैया, अब हमें बैठाओ आगे। हाँ। और तू चलो। बैठो। हाँ। गाना गाओ गुरु, बहुत अच्छा गावत रहे हो। अरे मैं तेरे प्यार में पागल। आहा। हाइब्रिड आम 1000 रुपया पौधा, हाइब्रिड आम 1000 रुपया पौधा। आ जाओ भैया गाँव वाले, पौधा लगाओ, एक साल बाद आम खाओ। एक पेड़ में 1 कुंटल आम अगले साल से है। 1000 रुपया पौधा, 1000 रुपया पौधा। यार, खास नहीं है। का हो दादा? का दादा? आम लेबो आम? आम का पौधा लेबो, 1000 रुपया में है। ए, चलो, इनके मन नहीं है। चलो, यार, हटाओ। जानी था इन्हें ना। हाइब्रिड आम 1000 रुपया पौधा, हाइब्रिड आम 1000 रुपया पौधा। गाँव वाले दौड़िया, लूट मच गए। है आम वाले, हियाँ भैया, हियाँ, हियाँ। का दादा, नमस्ते। नमस्कार, नमस्कार चाचा। अरे, कैसा आम बेचत हो? ये 1000 रुपया पौधा। हैं? 1000 रुपया? ये मोलवा 1000 रुपया में हो? हैं? ये बौरहा बनावे आइयो गाँव में। अजय, ये नहीं पहचानो? हैं? पहचानो? साइंटिस्ट होए, अपने दिमाग से, अपने तजुर्बा से एका बनाइन है। My name is Alzarri Joseph. हाँ। अलजारी जोसेफ? हाँ। ई कहाँ रहत हो भैया? हम वेस्ट इंडीज से आए हैं ना। अच्छा, अच्छा। मने होए अपने इंडिया का, ये ना सोचो कि विदेशी होए। है। इनके कहानी बहुत लंबा है, सुनाई तो आंसू गिरे लागी आँख से। अरे रहे दो भैया, अब्बा जौन है, हंसी खुशी में बरहिम खाए का है, रोवे लागम ना ठीक है। हैं? अच्छा, तो का खासियत है तोरे आम के भैया, का नाम रहा? कोजप? अलजारी जोजप। अलजारी जोजप। जोजप भैया। हाँ। का खासियत है बाबू? खासियत एकर ई है चाचा, असौ लगाओ, 6 महीना बाद एका आम के सीजन आवे वाला है। हाँ, हाँ। तो 1 कुंटल आम दे एक पौधा। ये महन, ये महन? ये महन दे। ये कैसे? ई कैसे का? फरी यही में लटकी, अतने बड़ा ना रही। हाँ। 6 महीना में यही बहुत बड़ा आम लग जाई, ये मान झलुआ तक झूल ले चाहे जा। हाँ, अतना तेज बाढ़त है। जैसे जौन आम जौन अपने गाँव में लागत है, वो 20 साल, 15 साल लाग जात है एक बड़ा पेड़ बने में। हाँ, हाँ। एका ज्यादा से ज्यादा 1.5 साल के मौका दे। कब्बो हमरे प्रयोगशाला में आओ, तुम्हें दिखाई। हाँ। तब? कहाँ है प्रयोगशाला? फुरफुरी नगर। अच्छा, अच्छा। आइब कबो तब, तो जैसे कुछ सस्ता न लगइबो, हम कहा छोड़े। अब ऐसे सस्ता ना होए पाई, सब्सिडी पा चलता है सरकार द्वारा ना। अच्छा। नहीं तो ये थोड़ी ना पहुँचो। हाँ। 10,000 रुपया का एक पेड़ है। तब? अच्छा, एक चीज हो सकत है। का? देखो, ऐसा है, गाँव में हमार बहुत चलती है। हाँ। काका बड़े तजुर्बेकार सब मानत हैं, हाँ। तो हम कुछ कही थे तो लौंडे भरोसा करते हैं। तो हम ही कहते कि ना हो तार बेचाई दी और कुछ हमें जो है कमीशन रूपी दे दी हो। रुको, रुको, विचार करे के पड़ी। अच्छा। इधर आओ चेला। हाँ। इधर आओ। तो का चेला, का कहा था, दे दीन जाए? अरे दे दो यार गुरु, संगई के मोहारा से नहीं पूरा पेड़ उखाड़े है, कौन हम तो रुपया लगाए हैं, 10 पेड़ नहीं ले जाए तो। बात तो सही कहा था यार। हाँ। लेकिन हर गांव में विधायक गद आदमी मिलत है यार। नहीं जानतो गुरु। हाँ? विधायक हर जगह अपन अच्छा छीटे हैं, तो एक आध आदमी तो उनके घर हो ही जाई। हो, बात तो सही चलो, कहो। चल जाओ। आओ, देखी था। ए चाचा, हैं? कौनो बात नहीं है, लेकिन कोई जान ना पावे। हैं? अब तारी बतुआई पड़ी हमार। हाँ। कोई कुछ ना जान पाई, बस तुहे खाली अपन चीज जोन है तो तुही बतावे पड़ी। हम कह देब, "हाँ, हाँ, ठीक है।" हाँ। ऐसा बात बोल दे पट से ले, चिंता ना करो। तो ठीक है, खाली, चलो, 10 पेड़ खाली तू आदमी से मिलाओ, हाँ। बेचे के लिए तो हम खड़ा है ये हैं। वही कह, ठीक है, चलो, अब हमार विश्वास हो जाई कि काका कहिन तो सही होई। हाँ, तब चला जाए, चला जाए। 11 पेड़ सुबह सुबह दियब तू। चलो, चलो, ठीक है, चलो। तब तो हम आगे बढ़ा प्रचार वाली। अब तार हजारों पेड़ होई तो बिकाएगा, समझ लो, गवा। आम ले लो, आम, आम ले लो। ए, रुको साइंटिस्ट जी। हाँ? दादा, तई साइकिल पकड़ो। हैं? साइकिल? हाँ। का भा, लुंगी बंधबो? है, बांध लो, लुंगी बांध लो। नहीं। अब पूरे गांव में चिल्लाता चलो, "आम ले ला, आम ले ला।" हैं? ऐसे बोलते चलो। हाँ। तू क्या समझो? पकड़ो, पकड़ो, साइकिल पकड़ो, कितना बहावा है। ये बता, नहीं बेचे के का? नहीं बेचे के हो तो साफ बताओ, आपन ले साइकिल, साइकिल आम तू बेचो, हम जाइत। अरे, हमें आम ना चाहिए। अरे, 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 अरे। गुस्सा गई हो तुरंत। चला, चला। चल जाओ। चलिए थे, हम ही चलिए थे। लगता है काम कतई नहीं, समझो? इज्जत है, 10 ठो पेड़ लेके खरीद ना पैबो हम। अरे ठीक है, बहुत बड़ा स्वाभिमानी है, जानत ना। नो प्रॉब्लम, चलिए, हाँ, चलो, चलो। ए, भैया, हाइब्रिड आम 10 रुपये। आओ, आओ, आई था निकल। का हो काका? हैं? कहो कि हम तहार पूरे गांव में बेचवाई देब, आधा गांव निकल आयो भाई, कोई खरीदता ही नहीं है। हाँ, का मजरा अब दुकान वाले से नहीं कहिन कि खरीद लो, कहा था 100 रुपया बीड़ी पिया हो, बाकी है वका दियो पहिले। हरामी है ना, यही से तो टोला ही छोड़ जाए, उधार मांगे के सिस्टम ही ना रहे। तो किधर चला जाए? चलो आगे चलो, अब देखो बिकवाई से तुरंते पट से बिकाएगा, बातें नहीं समझत हो के जाने का। 1000, वन पीस, वन पीस, अरे, यही मेरे के समझ पाए। 1000 रुपया के लेवा में मत बोलो। अरे लाओ यार। पा लगी काका। राज करो, राज करो। यार देखो चिंगी भैया हैं। चिंगी, का बात है काका? तोरे लिए एक ठो ज्वाला वाला लाइन है ऑफर। गुड आफ्टरनून चिंगी भाई। गुड आफ्टरनून भैया। ये चिन्हे हो? ना चिन्ह पाए काका, इन्हें हम। बड़का साइंटिस्ट है ये। अलजारी जोजफ। अलजारी जोजफ नाम है इनका। खूब वाले उधर वाले एक ठो देश से, कौन देश से? West Indies. West Indies से आए हैं। आए हैं। वेस्ट इंडीज से आए हैं? हाँ। लेकिन काका, हम टीवी मोबाइल में देखे रहन कि वेस्ट इंडीज वाले करिया करिया रहता, तो ये गोरहर कैसे होई गए? हाँ? पड़ी। अच्छा, का बताओ। हाँ, हाँ, ये बताई था, सुनो पहले। हाँ। ये साइंटिस्ट तो हुए। हाँ, हाँ। तो एक रिसर्च कइके क्रीम बनाइन, ओका लगाए के बढ़िया गोरहर साफ सुथरा भये। Fairness glow cream. हाँ। अच्छा, स्किन लाइट। ये। हाँ। नहीं, नहीं, साइंटिस्ट है ना। हाँ। हाँ, ये बोलने का ना। क्रीम एक ठुरी और दे दो जैसे, और कुछ और। लैब पे आओ हमरे। हाँ? एक से एक चीज तुम्हें दे देबे। नल्ला के खाली लैब है, वही में आओ, जौन मांगो तौन मिली। हाँ। ले लो, एक ठो गोरहर हो जाओ। तोहार तो बियाह नहीं भाई, बउरा। अंकल जी। अच्छा है, सुनो, सुनो। वो क्रीम बाद में लिहो। पहले जो है आम लो। हाँ। आम लो पहले, आम। देखो इनका आम देखो, पेड़ देखत हो? अरे काका। ई आम नहीं है, हाँ। ई खास है। खास? हाँ। का खास है? अरे, एक पेड़ 1000 का है मात्र, मात्र 1000 रुपल्ली का है। लेकिन, लेकिन, हाँ। आम एका लगाओ, वैसे लगाओ, 6 महीना में यह पेड़। ये 1 कुंटल भैया आम, 1 कुंटल कहो तौल दे तुरंत, हाँ। तुरंत, तुरंत तराजू लाओ, तौला जाए। तुरंत तौल दे। ये पेड़ देखत हौ, जतरा पेड़ से मोट हो जाई 6 महीना के अंदर। बहुत तेज बढ़त है, हाँ। काका, ई का बौरहन के चक्कर में पड़ा हो? आप तो सज्जन शरीफ आदमी हो। ई का फराडिया ले घूमत हो अपने साथे? हाँ? होश में, होश में। मने ऐसा कहाँ हो सकत है कि 6 महीने में 1-1 कुंटल आम फरे लागे? अरे अब ले आओ, रुका रहो, समझावे दो। हमरे मामा के नाना के काका के जानत हो? हाँ, बुसैली हो? हाँ, हाँ, सुने हैं नाम। बुसैली। अच्छा, अच्छा। एक बगिया लगाइन ना पार साल। अच्छा। हमहीं कहा रहा लगाए दियो। हाँ। पार साल 5 से रेट रहा ना। अच्छा। लगाए दिहिन। हे भैया, असो बेच के बलेनो ले आए। बलेनो ले आए, इतना आम बेच दिहिन भाई। और लड़के गांव इलाका खाइन, ओके अलग बात है। यानी कि उ देखा चीज बतावत हो काका। देखा? हाँ। अरे खाए में है जो मधु रहत है भाई, इतना मीठा आम नहीं देखा हो। अरे ए काका, टाइम ना खराब करो भाई, आगे बढ़ाओ गाड़ी। देखो, आगे मीटिंग में जाना है ना। एक टिकोरे मीठ होत है, खट्टा रहते ही नहीं, चटनी नहीं खा सकत हो, खाली पक्का ही खाबो। काका, बस, बस, अब इतना चीज बताइ दो भाई, देखो पूरा गांव तोहार बात मानत है। मात्र कै पेड़ हो? पाँच, पाँच से ज्यादा ना देबे। पाँच पेड़ खाली दिए हैं, अब ये कम कर दी ना, लेब में ज्यादा बना नहीं पाते, पूरे देश में फैलावे का है। यही चीज तो गड़बड़ कर दियो। मने इतना खास आम है, जेका हम सोचे रहन कि पूरा हम ही ले लें। नहीं, नहीं, देखो, पहले पाँच लगाओ और रिजल्ट पाओ, ओकरे बाद पहले इस्तेमाल करो, फिर भाई जो है, बिलीव करो। बात तो सही है। विश्वास करो। अच्छा, अच्छा। ये बादिमपुर आइन ही ना। ठीक है, निकाल दो भैया, बढ़िया बढ़िया, तनिक जबर जबर पेड़ निकालो। जबर नहीं, जितना नीबर लेबो उतना नीक है। हे, नीबर, नीबर दे भैया, नीबर ओकर रखो। खराब सारा दे दो, नहीं कहे, हाँ। हाँ, सिर जाए दो, हाँ। ये लो भैया। चार और एक पाँच, या, या, या। या लो। अब ये सबसे तेज बाढ़ी छोटका। या लो भैया, पूरा पैसा। हाँ, 5000 दियो। ठीक है, ज्यादा गिनो ना, गिनो ना ज्यादा। जौन है, लड़के से ईमानदार है। एक पेड़ तो ज्यादा है भैया, ये हैं? ए, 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 इधर देखो यार। ईमानदारी से काम है भाई, देखो नहीं तो काल का गिना गिना चीज है कहीं है कि कहाँ ले ली हो। हैं? रन आगे। आगे चले। चाइनीज भैया। जी, जी। ये जैसे खास आम है तो एका दूसरे मेर बैठावे के पड़ी कि वैसे खाली गोभी ना, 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 एका ऊपर बैठा, अंदर करो, एका बाहर रह दो, फल आगे ऊपर निकली ना। देखो, आम लगा है। हाँ, हाँ। चलो, चलो। ए, चलो, बैठावे मिले थे 6 महीना बाद, बगिया में खावा जाए। राज करो, राज करो। देखो बेचुआवा, हैं? कहत रहे बिकाते नहीं, बिकाते नहीं। एक बात बताओ, हैं? अतरा बढ़िया पालिश लगाए हो, पहले दलाली करत रहो का? दलाली नहीं करते हम, गाय भैंस बेचवाते हैं, तू है तो सब ठीक, क्या बतावें लौंडे। हाँ, हाँ, हाँ। ब्रोकर रहे, ब्रोकर। हाँ, सुनो, एक चीज लेकिन हमरे मन में भिटुक आवत है। पहले ओका क्लियर करो, तब आगे चलबे। बताओ। देखो, ऐसा है, हम ये सोचित है कि जब क्रीमिया बनाए गोरहर वाला, तो ये तो लगाए गोरहर हो गए, तू काहे भैया कल्लू रह गयो? हैं? नहीं समझो बात का। हाँ। हम इंसान थोड़ी ना होई। हैं? हम भालू होई जंगल के। भालू? हाँ। ए, दूर रहा, दूर रहा, पहले बता के। पूरी बात सुनो। हैं? तब ओकरे बाद में ये अपन क्रीम लगाइन, हाँ। तो धीरे धीरे मनई होइ गए, अगले साल आम खाए के सीजन में जब आइब, हाँ। तो गोरा एकदम शाहरुख खान हीरो लागब। क्या बात कर रहे हो भाई? अच्छा, वह कहा तो। अब मुँहा कैसे अंदर की नहीं वाला? मुँहा से हथौड़े से ठोक के किया गया ना, लैब पे आओ दिखाते हैं। चलो। अच्छा, ये तब तो भालू ना बचे हैं अब देश में। हाँ। वाह भालू भाई, तुम्हें तो आज जाना, तू नचते रहो, अब तू कामों के लिए तो। देखे, देखे, 100 पेड़ से ऊपर बेचवा दिए। हाँ। अरे मुरारी, ए मुरारी, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। या देखो, राज करो, राज करो। देखो, मनई बढ़िया मिल गए। हाँ। कि का करे जात हवी? जाइत है, हम कहा खेतवा पे यहाँ तनिक दुई पेड़ आम बैठाई दी। घाम वाम में यहाँ जाओ बैठे के होते तो बहुत दिक्कत होते। 4-6 साल में बड़ा हो जाई। तो 4-6 साल? हाँ। फेंको यार, फेंको। समय बर्बाद कर दियो। फेंको। हाँ, काहे फेंकी हो? बहाओ तब बताए थे नीचे फेंको, तू तो जान पर था सोना चांदी लिहा हो। बहाओ ओका पहले। बड़ा हेराइब तो मिला है काका, ना फेंको। अरे फेंको ना भाई, तुमको ऐसे नीक चीज देई थे ना, यही तो दुनिया है भाई। हाँ। छोटी चीज के चक्कर में बड़ा लई नहीं पा, हाथे बंद है, कहाँ से मिले? यही तो। ये पेड़ लेके जाओ ना। हाँ? यह पेड़ में का अंतर है? हमरो तो वैसे है। अरे भैया का लाए है पेड़ बहुत दूर से, विदेश से। कहाँ से हो? वेस्ट इंडीज से। वेस्ट इंडीज से लाए हैं। ये साइंटिस्ट हो, नो? Alzarri Joseph. Alzarri Joseph. ना, वही भुलाई जाई थे ससुर। वेस्ट इंडीज में यहाँ आम फरत है? हाँ, आम फरता है। ये हम नहीं, ये बनाई नहीं, सही बात बताओ तो ना। पूरा रिसर्च करके। लेब मा बनाई नहीं, कौनो ऐसा पेड़ चीज है, अब तुम्हें खासियत बताई दी। एक पेड़ लगायो गयो अब भाई। हाँ। जब तक गर्मी आई भाई, इधर ठंडी खतम होई के, हाँ। जब तक पेड़ या खूब बड़ुआर पेड़। अरे, 6 महीना में यह बड़ा हो जाए। 6 महीना में ससुरी कहाँ या हो जाते हाथे में नहीं। हाँ। अतना मोटा पेड़, अब कुंटल से ज्यादा आम एक एक पेड़ फरी 6 महीना में यहाँ। हाँ, वो तो ठीक है काका। मात्र 1000 रुपया पेड़ है। बस, 1000 रुपया। पाँच पेड़ से ज्यादा देबे ना तू। हाँ, पाँच से ज्यादा कोई नहीं देता। पेड़ तो बहुत बढ़िया है। नहीं, नहीं। लेकिन काका, ई हमें साइंटिस्ट कौनो ओर से नहीं लागत है। कहे भैया, कहे, मने कौनो बांदर से मुँह है इनके? हमका लागत है कि स्टेशने पे यहाँ भूजा छोड़त है। हैं? अरे नहीं, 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 सही कहे। हाँ? लौंडा बहुत सही कहे, भूजा छोड़े वाले ना हो, भूजा बेचे वाले हो। बेचे वाले। बेचे वाले? हाँ, सेलमैन, भूजा तू तो कहते हो कि वैज्ञानिक है, भूजा बेचत है, मरवा डरबो गाँव में। सुनो, पूरी बात सुनो, इनके संघर्ष के बारे में बताई थे, बात कहीं देने तो बताई दे पूरी बात। का, का? ये पहिले बेचत रहे, छोट रहे जब, हाँ। तो मातारी बाप रहे ना, ये स्टेशन में भूजा बेचे दिन भर और राती में दलाली करत रहे। दलाली? हाँ, दलाली? एक दिन पेपर में भूजा जोने में बांध के देत रहे और मन देखेन तो ये भवा कि नासा में यहाँ रिसर्च करे के लिए एक नौकरी खाली है। हाँ। हाँ। तो वह हुआँ चला गए, हाँ। तो हुआँ से साइंटिस्ट बन के आए ना भाई, बहुत मेहनत प्रयास करे के बाद में। यह बात, तब हम कही अपने देश में वैज्ञानिक काहे नहीं बन पाते, नासा वाले भूजा वाले का वैज्ञानिक बनावत हैं। समझो? तब तो नीक मनई बउरहा है, यहाँ वीडियो बनावत है, का करें, वही तो दिक्कत है। हाँ, अच्छा, ठीक है, अब ये सब बवाल खत्म करो, पेड़ दो। तो हमें भैया 10 पेड़ चाही। 10? 10 दे पाइबो? नहीं, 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 पाँच, देखो, देश सेवा के लिए ये बांटत है पूरे देश में, मात्र पाँच पेड़। ये लो। काका, पाँच लगाओ। अरे, आपन सोरस पावर लगवा के देवाई देते हो। देखो, ऐसा है कि देखो, देश सेवा के जहाँ बात आवत है, हुआँ हम भाई कुछ नहीं बोल सकित है। पाँच पेड़ देव मुरारी, लगाओ। पहले आम 5 कुंटल बेचो, खाओ, ओकरे बाद पार साल फिर आए हैं, फिर पाँच लगाई लिहो। ये जान लो, 2 साल बाद, 2 साल बाद ऑडी गाड़ी तोरे मोहारे प खड़ी रही। अरे, आम फरे लगी। यार, पैसा, पेमेंट, पेमेंट। पैसा, पैसा दो, पैसा। 5000 दो भाई। पैसा तो दे दी थे, कुछ कम करवाए देते। कम? फिर वही वाली बात। छोड़ने का नहीं, छोड़ने का। दी थे, रहे दी थे जो भैया, गाँव का आदमी है, आदत है ना जो है कम करावे वाली। ठीक है। और तुम ना देती। देव हो। पाँच पेड़ दे दो। या लो, या लो भैया, या लो। गिन लो। पाँच पेड़ और दे दे रहे। देखो, आदमी ये बहुत अच्छा लगे, पाँच पेड़ इन्हें हम और दिया देते, पैसा दे दो। हाँ, दिया देता। लाओ, लाओ, 1 बीघा हम तो बैठाई देबे। अरे, तो पहले लड़का कहे तो का नहीं दिहो, ई कौन दो अखे ही कट्ठो गाँव में? ठीक है, ठीक है, अब कोई का पता चल गया तो कहे काका के जो है, इसमें बुराई बताई दे हैं। हम आगे मेंबरी लड़ी थे, हर साल वोटे ना दे कोई हम, हैं? अरे, वैसे तुम इतना बड़े आदमी हो जाइयो चच्चा, क्या बात है? ओमे बड़ा आदमी हो जाबे हो। भैंसी के दलाली करत हो, कौनो दिन और बड़ा दलाली करबो। अरे, का बताई, हाथी कोई थोड़े बेची कि हाथी के दलाली करे लागे हो, जौन बतावत हो। देखियो, सब बेचवाए दिन, कहूँ 10 पेड़ 15 बचा होई, बस। 16 पेड़ है, हाँ। 11 दादा दे देब तू है, और पाँच बेचवाए पाँच भैया हमार बेचवाए दो, हम लोग निकल जाइए। चलो ठीक है, तब आओ। कस्टमर तो हाँ, हाँ। अरे, या लो, या मिल गए, मिल गए। ए, ढलई, ए, यहाँ आओ, यहाँ आओ। मिल गए। यहाँ आओ, यहाँ आओ, हुआँ परेशान हो। तोरे लिए हीरा ले आवा। हीरा, हाँ। अरे लाओ, देव, तुरंत देव। बड़ी गरीबी चल रही। Hello, good afternoon. लो, हीरा लो। अरे, अभी रखो, पहले बात समझबे तब देबे, हैं। का हो, आज चौंका का हो, मनई नहीं देखे हो, है? भाई साहब, हाँ? वह देखे नहीं पहले लागत है कहूँ। ए, हमको? हाँ, हाँ। हमको पेपर में देखा होगा, न्यूज़ पेपर में। हाँ, ये वैज्ञानिक है ना, आवत है, कुछ बनावत है नवा चीज तब। अरे यार काका, तुहू जानता हो, हम अनपढ़ा आदमी, हम का पेपर पढ़े के जाने, आज तक हम पेपर के मुँह नहीं देखा। अरे, समझ गए, समझ गए। जब ये चाय पिए होटल पर गए होइहैं, टीवी में देखेन होइहैं। हाँ, न्यूज में, न्यूज में देखे। अरे, खबर चलता है ना, अपने खेत में रहत हो, कह के रे टीवी लाग है होटले में जोन देखेन होई, बताओ पहले। देखो, चीन तो नहीं का। कहूँ देखा है इन्हें। अरे, इनका नाम है, सुनो, वैज्ञानिक है, वो का नाम है, कोसा, अलजारी कोसा। जोसेफ, हाँ, अलजारी जोसेफ ना, कौनो देश के हुए, नाम बताओ। West Indies. West Indies का है, कौनो? ए, आ गया था, आ गया। अरे काका, हियाँ बताई। का हो? हियाँ। अरे काका, इन्हीं को जस तो हम भिखार होइ गन दादा, अबहिन तक हमार कर्जा नाहीं पटा है। अरे ये सारे बहुत बड़ा चोर है, इनामी टीवी बेचे आए रहा, हम्मे लूट के चला गया, सब जाली कूपन है, आज तक परेशान। टीवी वाले हुए? और का? पूरे तो पहले काहे नहीं बताए? अरे पकड़ो, पकड़ो इनके। हैं? अरे, कहाँ गए? हैं? कहाँ गए? हैं? यही बर गए। दौड़, पकड़ के यार, से पकड़, दौड़। दौड़, दौड़, दौड़। आओ। अरे बाप। देखो ले हाल, हाथे साहब शिकार छोड़ दिहो। हैं? हमें का पता, हम कुछ पूरे गाँव कह रहे हैं, लूट लेके चला गया, 5-5 किलो वालू पकड़ाए के। का भुलाए दिहो। हाँ। का पता। देखो तो। चलो, कोई बात नहीं, हाँ? कुछ नहीं तो हमें साइकिलिया दे गया भैया। हाँ? 4000 के काम बना, बात तो साइकिलिया सही। हमारा टूट गया। हाँ? अच्छा, ऐसा है? हाँ? ये कहूँ सार आए दोबारा, हाँ। इन्हें पकड़ पकड़ के मारब। अरे काका। बहुत मारब। ऐसा। ये बताओ, घाटा तो हमार भवा, लूट हमें लइगा, साइकिल तू लिहा जात हो, बतायन हम तुहका। अरे मने कैसे करबो? देखो, ऐसा है भैया, हैं? बहुत दिन के साथे बेचवावा है गाँव भर में। हैं? ये हमें ले जाए दो। हैं? साइकिल ले जाए दो। तुहें जब ये मिली है ना, हाँ। तो तुहें इनके मोटरसाइकिल दिवा दे। बातें खत्म है। हाँ, ठीक। चिन्हित है ना, हाँ? चिन्हित है, कहूँ ना कहूँ मिल जाए बाजारी उजारी। चलो बताई। चलो हमहू चली थे तोरन साथे गाँव में बताई कि आज पकड़ गया रहा, लेकिन चला गया हाथ। अरे गाँव से याद आवा। हैं? पूरे गाँव का तो बेचाए दिन है पेड़। पूरे गाँव में बेचाए दिन। तब तो बड़ा दिक्कत होइगा। हाँ? ये ताजा जालिन फराडी है, ये पता नहीं का लेके आए बेचे लागे। अब देखो ऐसा है ढिलाई। हैं? अब भैया बेचाए तो दीबे कीन है। हाँ। अब 6 महीना बाद जो होई तो देखा जी और का बा। भैया हम तो जिम्मेदारी नहीं ली थे। हैं? हम तो जिम्मेदारी नहीं ली थे। बाझी गेन बाप, बाझी गेन हो।